हमार पतंगिया। दे ओके पतंग, चल। दे पतंग, चल, भाग यहाँ से, भाग यहाँ से। चल बे घरे चल। चला। चल घरे। चल जल्दी, चल, चल, चल। ए! हमार पतंगिया। कसो, इहाँ का करता है यार? तोरे अखियन में पेचिस परत है का? अरे नहीं यार, देखात तो है यार, पतंग बांधत है। तोरे घरे गए रहे यार। केहू मिला है बे घर पर फिर? अउ का यार, तोरे अम्मा देखते मान तुरंते खटिया बिछाइन यार। हम मारा सारे फाट जाबे। अरे यार, खटिया बिछाइन मतलब बैठे वैठे कहीं नहीं यार। हाँ, त नाम पहिले लेवा करा। तो फिर? अरे यार, खटिया बिछाइन तुरंते बैठते मान तोरे अम्मा तो धरबे भए है। हम मारा सारे छितराई जाबे तू। अरे यार, गोड़वा यार। हाँ, तो गोड़वा के नाम पहिले लेवा करा। यार, इतना बमक काहे जात है यार? तो हाँ, बहुत ज्यादा कुछ। अरे यार, कहा थे गोड़े धरे, अब तू का यार समझता यार? हाँ, तो गोड़वा के नाम पहिले लेवा करा। तो फिर? तो फिर का यार, तोरे अम्मा तुरंते देबत भई। का रे? अरे पनिया पिए के यार। तो पानी के नाम पहिले लेवा के, कब से सारे तू गंदी बात करत हा? कहाँ गंदी बात करत ही यार? हाँ, पहिले पानी के नाम ले लेवा करा, तो बतावा करा। अच्छा, एका कहाँ से खरीद के लाया है? दुकान से। कहीं दुकान उकान तो नहीं, तू तो बकरी लेके गए रहे यार। अरे यार, बकरी रोज रोज चरौते रही था, कल खिचड़ी रही, कल नहीं उड़ावे के पाई। तो आज बकरी के बहाना आज एका उड़ावे के पाए, यही घरे दुकान पे खरीदा है। पैसवा दिया हा? उधार ले आई ही यार। तब तो हमहू के देबे यार, नहीं बता दे तोरे अम्मा से। नहीं यार, उधार दे रहे तू, हमार फाट डाई रहा। का फाट डाई रे? पतंगिया यार। अच्छा, पतंगिया के पहिले नाम लेवा करा। तो है कुछ ज्यादा उल्टा दिमाग चलत रहा था, हाँ? नहीं यार, अच्छा दे, नहीं तो तोरे अम्मा से बता दे पक्का आज। नहीं यार, हम ना देबा यार। जाते फिर बता जाई। अरे नहीं यार, बताया जिन। तो फिर चला, हमहू के देहा। पतंगिया उड़ा के ना देबे, पैसवा दे दे यार। हमरे पास पैसा वैसा नहीं है, देखा था हम उधार खरीद के आवत ही। जाते फिर तोरे अम्मा से लइ ले। क्या रे? पैसवा रे। तू कब से गंदी बात करता है? चला जा हियाँ से तू। काहे इतना गुस्सात है बे? तोरे अम्मा जानता दूध ले रहे, ओके पैसा कहत ही। कितना दूधवा ले रही? 1 लीटर। हाँ, तो दूध के नाम पहिले लेवा करा। तो दूधे के नाम पहिले तो लेहे यार। अब चला जा हियाँ ना, वहाँ फिर वहाँ तोरे परी। बस, आया जिन हमरे लाया है। कब से गंदी बात करत हूँ। भैया, वो नहीं हमारे न, वो नहीं। तो तू पतंगिया कहाँ पाया? अम्मी पैसा दीन। अम्मी पैसा दी, कल हम मांगत तो हमका नहीं दी। तुमका नहीं दी, हमका दी पतंग खानी। पतंग उड़ावे के पैसा है। अच्छा, चुप रहा। नहीं आई। तोहार पतंग आई? हाँ, वो हमरे या। चीन्हत आए का? हाँ। का रे, गदेला का करे पतंग ले लेता है? ए, हमार पतंगिया। हम खरीद के लाए। खरीद के लाए, कहता है ना? तोहारी आई? हाँ। ले ले, ले ले पतंग ले। दे ओके पतंग। हम खरीद के लाए हैं। ओके पतंग या घर रोज रोज घरे घरे बताए न, पतंग छोड़ ले, काहे पतंग छोड़ रहा है? हम नहीं छोड़े, हम मंजा बांधत रहे, आप तो घर है ना मेरे लाए। कहन जाते अपने भैया के लिए आया भाई। कहो। हमार पतंग आया। दे ओके पतंग, चल। दे पतंग, चल, भाग यहाँ से, भाग यहाँ से। चल बे घरे चल। चला। चल घरे। चल जल्दी, चल, चल, चल। ए! हमार पतंग।